हे बड़कई अम्मा, बड़कई अम्मा, लिया बच्ची के तुमहीं सम्हारा, रोवतिया है, हमें काम धंधा है कि नहीं, हमार मम्मी कहीं ज्यादा आवा जाए की। चला बेटवा, ठीक है, हम तो कहेन तनिक बेर खेलाए रहत्या, हम अपन काम धंधा जौन घर में परा रहा कई लीत, मुला तुमका न जनी कहाँ काम धंधा है, अब तुम्हार बहिनी आए। हमार मम्मी कहीं दे आवा, रोवा करत ही। कबो केहू जनी आपन हस जनबे नहीं करबा तो रोए हइये, नहीं तो आपन खेलावा तो कैसे रोए? चाहे जितना देवरानिन का कह दिए, मुला कमाए रहा थे। हमका कौनो चीज मा ई नहीं सोचित कि हाँ, उनका दी कि ना दी, जौने चीज हुआ तौने चीज पहुँची रहा थी मांगे। और जौन है कि तनिक बेर का लड़का दे आई थे कि हाँ, तनिक खेलाए रहत जा, हम टहल कैली, अकेल मनई यही, तनिक हमारे लड़का केहू नहीं देख सकते। जब हुआ तेल, नून, जीरा, जवाइन, सब्जी, अदरक सब काहे का पहुँची रही हैं। चला बच्ची, तुम खटिया पहुड़ जा तो हम खाए का बनाई ली। अरे का भई सुप्रिया के पापा, ओ सुप्रिया के पापा, का भई? अरे दैया, दैया तो बेहोश होइ गए। ऐसन परेशान रहिन और परेशानी में पड़ गई ना, अब का करी? अब कसक लई जाई इनका, कसक लई जाई लड़का का खटिया पे। बच्ची हो, चला तुमका पहले पहुड़ाए आई, देखी तुम्हारे पापा का भई तो फिर लई चली। हमरे आँखी के आगे का जानी कसक अंधियार अंधियार होइ गा है, कुछ हमरे समझ में नहीं आवत है। हेलो, हाँ डॉक्टर साहब, बनवारी के घर से बोलित है। हाँ डॉक्टर साहब, बनवारी की तबीयत अचानक में पता नहीं का होइ गवा, आए और गिर पड़े, बेहोश होइ गए। तनिक जितने जल्दी होइ सके उतने जल्दी चली आओ, बहुत अर्जेंट है, देख लिए आए की। अच्छा, तुम चिंता मत करो, हम आ रहे हैं। सुप्रिया के पापा, हे सुप्रिया के पापा, का भई आए, कहाँ से आया जौन गिर पड़े है ती ना? कब से तुम्हार तबीयत खराब है, कुछ बतौबो नहीं करत्या। चला अच्छा, तुमका कौनो तीना लाई चली खटिया पर का। तुम उदास ना हुआ, डॉक्टर अउते होइहैं। तुमका हमरे वजह से बहुत परेशानी झेले के पड़त है। उदास ना होई फिर का होई, जबे हुआ तबे बीमार होइ जाइत यही तीना, जबे हुआ तबे हम बेहोशे होइ जाइत है। अच्छा, तो इसका मतलब है बनवारी के अंदर बहुत कमजोरी है, खाने पीने का ध्यान नहीं रखते हैं। अब डॉक्टर साहब खाना पीना सब कुछ खवाई थे हम खुदे बैठा के अपने सामने, और जौन है कि बाहर से कुछ नहीं होते, फल फ्रूट यही सब घरन के अन्न खात ही। अच्छा, मैं कुछ दवाएं दे देता हूँ, उन्हें खिला देना। और सुनो, इन्हें जितना अधिक हो सके जैसे दूध, दही, मट्ठा, ये सब खिलाओ। दूध, दही, मट्ठा डॉक्टर साहब, अभी तो बहुत मुश्किल है मिलब। अच्छा, मैं जा रहा हूँ, अपना दवा लेने आ जाना स्टोर पर। सुप्रिया के पापा, हम का बताई तुमका अब? अब डॉक्टर साहब दूध, दही, माठा खाए का बताए हैं, कहाँ पाई यह का? भला और कुछ बताए होते, दूध हो यही ठैया कहूँ नहीं मिलते। का जानी चौराहे पे डेयरी वरी पे मिले कि ना मिले। अरे तुम परेशान ना हुआ, जो कहूँ मिलबे ना करे तो ना खाबे, जौन होए के होए होबे करी। अच्छा, हम यह कहत रहिन, अगर मानत हुआ तो हमरे मायके में दुई ठैया भैंस लागत ही, हम चली जाइत एक ठैया बेगी में डब्बा उब्बा लइके, आपन दूधो लेते आइत, दही लेते आइत, माठो लेते आइत, और धई दीत केहू के फ्रिज में दूध उध, आपन जई रोज रहते पीते खाते सब कुछ, और फिर चली जाइत लाइत जाए के। माठा त हमार भौजी मरते होइहैं, माठा काहे ताई मना करिहैं, माठा का आपन खूब प्या माठा वाठा। अब तुम्हार इच्छा जौन हुए भाई, जाए का तुमका है, हम कुछ नहीं कह सकित। और जो जाबू तुम्हार अम्मा भौजी दीहैं तो फिर लइके अउबे करबू, जा चली जा, हमें का करे का है, आपन एक आध चक्कर लावे जा। अच्छा, हम वहीं जाबे, संझा तक का कोशिश कइके जरूर कइके लौट अउबे, ठीक है? हमार अम्मा सुनिहैं तो खुदे न दई दीहैं बांध छांद के हमें। हमरे सुप्रिया के मम्मी का बहुत परेशानी उठावे के पड़त हमरे वजह से। अच्छा सुप्रिया के पापा, जाए का है, आपन ध्यान धरे, इधर उधर कहूँ जाया न, ठीक है? यही ठैया पहुड़ा रहा। ठीक है, बच्ची के लई जाता है सुप्रिया का। हाँ, हाँ, हम सुप्रिया के लहे के माथे हियाँ छोड़ के जाई। छोटको तो नहीं न कि यहाँ देखे रही हैं, तब वहीं उनके बेटवा पकड़ाए गवा हा हमका। अच्छा, तुम आपन ध्यान धरे, हम सुप्रिया के लेते जाइत है, शाम तक का लौट अउबे, दूध माठा घिउ लइके जौन जौन दीहैं अम्मा। सासू अम्मा, लिया दूध पी लिया। अरे हम दूध वूध ना पीबे, तुम पी लिया, तुम्हार सेहत अच्छी रहे तो हमहू ठीक रहबे। नमस्ते अम्मी। नमस्ते भौजी। नमस्ते, नमस्ते बिटिया, भले आउ बिटिया, आवा, आवा बैठा है की। नमस्ते दीदी, और ठीक यहाँ? आवा बैठा। और बिटिया, घरे वरे में सब ठीक है? कुछ संदेशा नहीं दिहु, ऐसे चली आयु। हाँ अम्मा, घरे वरे में तो सब ठीक है। अब तुमका का बताई, नहीं बिट्टी के पापा के तबीयत बहुत खराब है, बहुत कमजोरी होइ गई है, जब हुआ तब चक्कर आ जात, गिर परत ही। अबहिन डॉक्टर साहब का बोलाए रहिन, अबहिन आवा रहे डॉक्टर साहब, वो गए तो हम यही कइती आइन। अच्छा अच्छा, का भा है बच्ची? आय, का भा है दामाद का? बताए तो है न अम्मा, यही तबीयत खराब है, कमजोरी डॉक्टर साहब बताए हैं, चक्कर जब देखे तब आए जात है। अच्छा अच्छा, तो अपन सही से दवाई दरमत कराए दिया, ठीक होइ जाए। हाँ अम्मा, दवाई दरमत तो करावे जाए। पूछिन डॉक्टर साहब का खाएं तो कहें कि अपन दूध दही माठा मिले तो दूध दही माठा ज्यादा कई के खवावा, यह से बहुत इनके तबीयत में फर्क आए और ठीक होइ जइहें जल्दी। वही हम कहें ठीक है, फिर कहूँ से बंदोबस्त कराइन के परे दूध दही माठा के। अच्छा अच्छा, हाँ तो फिर अपन अंजाद लिया देखा कहूँ तो शायद यह मिलिन जाए दूध दही माठा, हमारे सबके गाइन भैंस लागा करत ही, अपन खवाए पियाए दिया कुछ दिन का, ठीक होइ जाए बिटिया। हे भगवान, देखा ता, हम तो बड़ी भारी आस लगा के आई हन कि हमार अम्मा मिनहा ना कइहैं, हमरे कहते मान में खुदे बांध छान दीहैं, लेकिन देखा ता हमार महतारी जानो हमें देन का कुछ हो, एको चूर नहीं कहती है हाँ कि अपन इनके दूध दही माठा दवा है बिटिया के लेहे जा। अच्छा दीदी, ये अबे दूध लइके बैठो भइन, लिया बिट्टी का पियाए दिया, अबे जूठ नहीं ना। अरे भौजी पी लिया तुम, बिट्टी ना दूध दूध पी है, पी लिया। अच्छा चला दीदी, इतनी दूरी से आवत क्या, खाना पीना खाए लिया चला। हाँ बिटिया जा, भौजी के साथे अपने खाना पीना खाए लिया जाए, तुम्हार भौजी छुट्टी पावे। तुम्हरो भौजी को बहुत टहल रहत यही बीचे न। एक तो हरहा गोरू है चार चार ठैया, चार चार ठैया भैंसी है लागत ही, गोबर पानी सारा दिन करें बीत जात है। जा भौजी के साथे गोबर कढ़वाए लिहू। लावा सुप्रिया का हमका दे दिया, जा भौजी के साथे टहल करवाए लिया जाए की। हमार अम्मा तो एकदम से बदलिन गया है, जैसे देखत हा। अबे आइन, अबे पानी पत्ता केउ नहीं पूछिस, और टहल पहले बताए दिया थी कि जा भौजी के साथे करवाए लिया जाए के। अरे हम आई ही न बहिन, संझा तक कल लौट जावे, तो हम जाई गोबर कढ़वावे पहले। लाओ चली जाई कढ़वाए ली, शायद ये गोबर कढ़वावे से हमरे अम्मा सोच लिए तनको दिए का दूध माठा घिउ हमार भौजी दइन दिए कुछ। नहीं अपने बिटिया के बाप का हम का जवाब दियबे भला, पूछे मइके गए रहू लावे तो का कहबे कि हमार अम्मा भौजी कुछ दियबे नहीं भई हमें, कतना खराब लागी। हमरे हुआँ सुप्रिया के पापा का जनी का हाल हुए, हमें हियाँ टहली में लगा दीन गवा बहन, दूध माठा अम्मा कुछ दई देती, आपन जल्दी ऑटो वाटो से निकल जाए, जाए देखी जाए का जनी कस हाल यह है। अब हम अम्मा कैसे बताई कि हम काहे के ताई आई यही। अब उनका बताई तो उनके दामाद की तबीयत बहुत खराब है, दूध माठा खाए के डॉक्टर बताए हैं, तब उनके कुछ समझे में नहीं आवत है। का जनी कहाँ चली गई भौजी, अउबो न भई, गोबरे उठाए देती हमें, बहाए दीत जल्दी जल्दी, तो फिर जाइत अपने बिटिया का लीद देती, देती नहीं जाइत अपने घरे। अबहिन हमार मनई हुआँ पूछे तो का जवाब दियब भला। अरे दीदी, तुम कब आयु? अरे बच्ची सुशीला, आजे चली आइन, अबहिन जाबो करबे, और भले यहाँ ना? हाँ हाँ दीदी, हम तो भले हिन, मुला तुमहिन खराब नजर आवत या का भई, कोनो दिक्कत दुख तकलीफ या है का? अरे बच्ची, का बताई तुमका दुख तकलीफ, तुम्हरे जीजा के तबीयत बहुत जोर के खराब या है, बहुत ज्यादा खराब या है। और जब हुआ तब बेहोश होके गिर पड़ा थी। डॉक्टर साहब उनका दूध दही माठा का बताए हैं खाए का, बहिनी कहूँ मिला नहीं चाहत। अरे दीदी, इतनी भैंस तुम्हरे तबो तुमका माठा के झंके का रहा है। भौजी अम्मा से कह दिया अपन एक ठैया में दूध दे दे एक डिब्बा में, थोड़े माठा, थोड़े में घियो लइके चली जा, दो चार रोज खवायु पियायु और फिर चली आऊ लिए। अब का बताई बच्ची तुमसे, अब भौजी हन के राज है, हमार महतारी कुछ नहीं कहती। कई चक्कर बताएं कि हाँ तुम्हरे दामाद की तबीयत बहुत खराब या है, डॉक्टर दूध दही माठा खाए का बताए हैं, कहूँ मिला नहीं चाहत। हमरे अम्मा कहीं कहूँ से बंदोबस्त बच्ची कई के खवावा पियावा, या एको चक्कर नहीं कहीं कि हाँ बिटिया यहीं भैंस लागत है, आपन लई जा, यहीं से लई जा, लई जा खवावा पियावा ठीक होइ जाए। एक्को चक्कर कहबे नहीं करते, अब हम अपने कहती से कैसे कही? कसक यहाँ बच्ची तुम्हार अम्मा। अरे बिटिया बरे तो मनई मर मरत ही, महतारी मर मरत ही, अपने घर में सामान होते हुए नहीं दियती यहाँ। हाँ बच्ची, मुला कि अब हमरे अम्मा हमसे वतना नहीं मोहाती जितना भौजी से मोहात ही। जब से आई हिन हमका टहली में लगाए दी, कहीं भौजी के साथे सब टहल करवाए लिया, हमें अबहिन जाऊ का है, और दूध माठा घिउ कहूँ मिला नहीं चाहता है। देखा जात के कहूँ रास्ता बिरास्ता पता करबई। अच्छा हे बच्ची सुशीला, जब आई हैं तो हमका हे गोबरा उठाए देतू, जल्दी से बहाए के जाइत, दूसर धोती वोती पहिन लीत, मार लथिर गए है टहल करत करत या वाली। हमरे सुप्रिया के बाप निहरता होइहैं कि अब के आवत ही, अब के आवत, का जनी कस तबियत है। का जनी हमार बच्ची गोबर बहावे गए है, का करे लाग अबे। आउते तो कह दी तनिक बहार बटोर जौते आई है, भौजी वह के बैबे वैबे नहीं बहारती। अम्मा गोबर ओबर बहाए आए हिन, अब हमका जाए दे तू, हमरे हुआँ बिट्टी के बाप निहारत होइहैं, का जनी कस तबियत है। अरे बिटिया, हम या कहत रही ना, आई रही, उ तनिक बैबे वैबे कुल दिन बहार दऊ तू। तुम्हार भौजी जनबे करत नहीं न बियली है, कहूँ बैबे वैबे बहारती बहारती नहीं। हे अम्मा, हम कौनो रोज अउबे जरूर कइके तो कुल दिन बहार बटोर जाबे, घास पात जौन जामी हुए सब उचार देबे। लेकिन आज हमें जाए दे तू, आज सुप्रिया के पापा के तबियत बहुत खराब है। दूध माठा घिउ के बंदोबस्त हमें बहुत जल्दी जल्दी करे का है। रास्ता बिरस्ता पता करत जाबे, देखा शायद ये कहूँ मिलिन जाए। अच्छा अच्छा, चला ठीक है फिर, मुला कौनो रोज बिटिया जरूर कइके चली आओ। घास पात कुल दिन जामी जाती है चारों कइती, साफ सफाई कइ जाऊ, ठीक है। कहाँ गई सुप्रिया अम्मा? कहाँ गई का, रोवत रही सुप्रिया, तुम्हार भौजी लइके चली गई दुकानी कइती, कहीं चला चिज्जी देवाए लाई, आखिर मामी यही मयात ही बहुत। अच्छा अच्छा अम्मा, हम आ गई, धोती वोती बहुत लथिर गया है, जाई देखी दूसर पहिन ली तो फिर जाई अपने घरे। देखत हा, बिटिया के लइके हमरे दुकानी पहुँची हैं। अम्मा कहती हैं, "बैबे नहीं निकरती, बैबे बहारे बटोरे की।" बतावत हैं, घास पात जामी है, सब आई उखाड़ दियो कौनो दिन, कौनो दिन बहार बटोर जायु। हमका इतनी दुख तकलीफ संकट में हम फंसी यही, वो हम तो हमार साथ नहीं देती हैं। इतना दूध माठा घिउ सब धरा है घर में, कुछ नहीं कहती हैं, हाँ एक गिलास कुछ दे दी। बतावत हैं, बहार बटोर जाऊ, यही तिना कौनो कौनो महतारी होइ जात बियाहे बाद। अब तो हमका अपने मायके से कौनो आस नहीं है, हमार आस टूट गए जित्ती रही सब। अब तो जौन कुछ पूछिए बिटिया के बाप हमरे बताए देबे, झूठिन बोल दिए कि हमरे खिया जौन भैंस लागत रही सब छुटाए गए हैं। का जनी बच्ची का करत है, अपन चली जाते उंजियर उंजियर नहीं अंधियर होइ जाए, अबहीं तो दिक्कत पाए जाए मा। बच्ची हो तुम बैठी रहा, तुम्हार अम्मा का जनी अबे का करत है, उनके तो वो साज सज्जा नहीं बने उते। अच्छा अम्मा हो चली त है, का जनी एक्को ठैया ऑटो नहीं देखात है। हाँ बच्ची चली जा, नहीं अबहीं मुंधियर होइ जाए तो कसक जाबू, रास्ता बिरास्ता दुख तकलीफ हुए। देखा ता हमार महतारी यस बदल गए है, यस बदल गया है कि जात हईन 10 रुपया न हमरे न हमरे लड़का के हाथे पे धरत है कि हाँ बिटिया केरावा तो कम से कम दे दी। अच्छा हे अम्मा, टेम्पू आए गा है, जाइत है यही बैठ लिए। आओ बिटिया सुप्रिया। अब की बार तो दीदी बहुत जल्दी जाती हैं। हाँ हाँ भौजी, जाइत है, सुप्रिया के पापा के तबियत बहुत जोर के खराब है, हमें बरखत होइहैं। हाँ हाँ बच्ची जा, उंजियरे उंजियरे चली जा, नहीं दिक्कत होई रात बिरात। अब अम्मा तुमसे का बताई, दिक्कत तो हमें बहुत ही है, तुम तो कुछ जो समझते नहीं यहाँ तो का बताई अब। अच्छा बच्ची संभार के जाओ, पहुँच जाओ तो फोन कर दियो हमरे लाए, नहीं परेशान रहब हम दो मिला। ठीक है भौजी, फोन कर देबै। सुख के सब हैं साथी, दुख में न कोई। ये उठाई नहीं न, कहाँ चला गए? का जनी कहाँ चला गए, हम तो यही कही के गए रहे, यही खटिया पहुड़ा रहा, कहूँ जाया वाया ना कौनो काम धंधा मा। अरे आए गऊ का सुप्रिया के मम्मी? हाँ हम तो आ गए, तुमका कब से हियरित है आके भीतरी बहिरे, और कहाँ चला गा रहा? हाँ। कहूँ नहीं चला गा रहिन है, हमार तबियत हमका सही जनात रही, तनिक चौराहे कइती घूम आइन। अब हमका जनात है एकदम हम रिट्ट पुट्ट होइ गइन, एकदम स्वस्थ होइ गइन। हमार न गोड़ पिरात है, न हाथ पिरात है, कुछ पिराता नहीं, एकदम ठीक लागित है। कहूँ जावा ना करा, हम तुमका कही तुम्हार तबियत नहीं ठीक रहते, कहूँ चक्कर अक्कर आ जाए, बेहोश होइ जा, चौरहे उरहे पे केहू मनई ना ध्यान दिया तो फिर हम का करबै? अरे तुम परेशान ना हुआ, जब तक तुम हमरे साथ या हमका कुछ ना हुई। अच्छा बिटिया कहाँ गए? अंदर सोवत यहाँ सुप्रिया, वही बसेन पे सोए गई ही और जौन है कि पहुड़ा दे यही। अच्छा अच्छा अच्छा, जाहे का गए रही, दूध माठा घी कुछ पायो? लावा दई दे एक गिलास पीन ली लाई हुआ तो। हे भगवान, हमें तो कुछ समझिन में नहीं आवत है, इनका हम का जवाब दी अब। अब हम तुमसे का बताई सुप्रिया के पापा, हमार सबके सब भैंस इतने समय छुटान है। अम्मा कहत रही अबे तक का बड़कई वाली लागत रही, वहू छुटाए गया है। और दूध माठा घी यही ताई कुछ मिला नहीं, नहीं हमार अम्मा तो भर भर के दई देहे होती। एक बात कही सुप्रिया के अम्मा तुमसे, तुम हमसे झूठ न बोला, हम तुमका कुछ कहब ना, लेकिन तुम्हार मुँह खुदे बतावत है कि तुम्हरे हुआँ केहू दूध माठा तुमका दियबै नहीं भवा। तुम तो सब कुछ जानिन लेहा, जो सब कुछ जानिन लेहा तब का बताई तुमसे। हाँ, हमरे मइके में केहू दूध माठा घिउ हमें कुछ नहीं दीस। गई सब केहू टहल तो बहुत करवाए लेहे, लेकिन काहे का पूछे जाचे ना, हम समझ गइन। अब तुमहिन जौन करबा वही हुए, यही घर में हम जौन करबे हुए, मइके वइके के अब कौनो सहारा नहीं है हमें। हम तो तुमका जब जात रहू तबे रोकाव रहिन है, मुला हम कहिन अबहिन रोकब तो कहिहैं मइके नहीं जाए दियत हैं, यही ताई नहीं रोकिन। और तुमका मइके वइके से लावे के कौनो जरूरत नहीं है, हम एकदम स्वस्थ होइ गए हिन। और रही दूध माठा घी वाली बात, तो दुकानी पे मिलत, हम जावा करबे, खुदे ले आवा करबे। और हम तुमका बताई, तुम हमार कहा माना, तुम्हार मइके वइके जाए के अब कौनो जरूरत नहीं है। खाली ऊपर से तुम्हार अम्मा बिटिया बिटिया करत ही। अगर अतनी मोह माया होते तो कई चक्कर जानी हुइहैं हमार तबीयत खराब यह है, चली आई होती, देखे हमें, और दूध माठा घिउ से घर भर देती हमार। हाँ, तुम सही बात कहत हा, सही बात तुम कहत हा। भगवान की कृपा से मुला तुम एकदम ठीक होइ गया। भगवान करे अब ना बीमार हुआ, नहीं हम का करबे अकेले भला। हाँ तो बहिनी जीजी हरिउ, देखियो आप लोग, केहू के आशा नहीं रहते बहिनी हरिउ, केहू से कबो आस न लगावे। देख लिया महतारी किहाँ गइन, महतारी के बहुत आस लगाए के कि हमरी अम्मा दूध माठा सब दइ दीहैं। और जौन है देख लिया, कुछ के माने कुछ नहीं दिही। कई चक्कर बताइन कि हाँ तबीयत खराब है, डॉक्टर बताए है खाए का। भैंस कई कई ठैया है, लागत यहाँ सब दूध माठा सब है घर मा, लेकिन एक्को अगर बोतलो में भर के दइ दिहे होती तो कही कि हाँ हमार महतारी भौजी दिही। बहिनी जीजी हरी, बीमारी अजारी के समय जे काम दइ दिए उ भगवान से कम नहीं है, यही सोच लिया। लेकिन कि बहिनी हरिउ, हमरे सुप्रिया के पापा ठीक होइ गा हैं, भगवान करे अब फिर कुछ ना हुए। अब देख लिया अब अच्छे से करबे, कहूँ न कहूँ से दूध घिउ के व्यवस्था कइ के दूध माठा इनका खवाउब पियाउब जरूर कइ के। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर करके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।